ठंडी लागत है दादा, एकदम से ऐसा लागत है जान निकल जाए ठंडी के मारे। हम सोचित है कैसे छठिया में जाब घटवा दादा, इतना ठंडी लागत है। चलो कौनो बात नहीं है, चली तनी देखी दखिनैया के, बाजार जब जात है कि नहीं फल उल किने। दखिनैया, हाँ दखिनैया। का मोटका जीजी, का कहत ही? आओ बैठो। जानती दखिनहा, बैठे बर के टाइम नहीं है, जानती हम छठी है, काज कहने परे और भूखा रहब कि जाब बाजार बाजार करे। वो तो से पूछे आए हम कि बाजार चलबू कि ना? काहे ना चला मोटका जीजी, जब हम भूखी थे तब हम जाब ना। हाँ दखिनहा, सही कहत हुए, हम कहत रहे बताओ, इतना ठंडी पड़त है, कैसे चलल जाए घटवा सुबह 4 बजे? अब का करी मोटका जीजी, कोनो में से चले पे करल जाई। ठंडी पड़त है तो ओसे करे कि माता रानी सब दूर कर दी ठंडी उंडी, ठंडी ना लगे। अच्छा ये बताओ दखिनहिया, बजरे चलबे कि ना? हाँ दीदी चलब, बजरे तो चलहिन के है, फल लावे के इतना खूब नीक नीक फल लावा जाए। यही तो कही थी कि दखिनहिया चल, बाजारे चल, सब केरे सामान लेके आवा जाए, फल। जानते हो दखिनहा कि आज फल लेके आवा जाए, तो ओकरे बाद से खा के संझा के तो छोटकी भूखे खाए, ओकरे बाद से बड़की भूखे खाए, तब जाए के संझा के नदी पे, तब सुबेरे टाइम अरघ उरघ होए, तब परसों खाए के मिले खाना। जान ले दखिनहिया कि हम ये सोचित है कि कैसे बिना अन्न पानी के हम इतना देर तक रहा। पहली बार छठ भूखा थी हम ऐसे ना, बहुत हमें डर लागत है कि कैसे हम भूख पाए इतना देर तक। अरे मोटका जीजी, तू कितना डरात ही, तनको ना पियास लागत है ना तनको भूख लागत है, सब छठी मैया ना दुख सब हर लाथिन। और तोहार जीजी ये मन करे ना कि हमेशा छठिए हम भूखी, रोज रोज छठिए भूखी, इतना मन करे, तनको भूखे पियास नहीं लागत है, बहुत नीक लागत है छठी माता के व्रत करे में। जान लेव मोटकी जीजी कि जब छठी आ जात है ना तो हम बहुत खुश हो जाइत है कि छठी माता के व्रत आई गवा। हो ले दादा, दखिनहिया हमके कैसन कैसन बतावत ही। अब की बारी भूखब तब तो पता चलिए जाए कितना भूख प्यास लागत है कितना नहीं। जान ले दखिनहा कि सब तो ठीक है, लेकिन खर्चा बहुत लागत है छठी माता के व्रत करे में। साड़ी नवा नवा लागत है दुगो, और जान ले बहिनी सब सिंगार नवा नवा लागत है, सब पहिरे ओढ़े के बढ़िया बढ़िया लागत है। इतना सिंगार लागत है, इतना सामान लागत है, इतना खर्चा होत है छठी माता के व्रत में कि पूछो ना दादा, हमार बहुत पैसा खर्चा हो गवा, लगभग मजे मजे 2000 पैसा हमार खर्चा हो गवा सब फल फूल में लेके सब चीज में। बताओ हाँ? हम तो पहली बार भूखत हैं तो इतना हमार खर्चा होत है, तू तो कितना बार से भूखत है, तहार कितना खर्चा होत है? अरे नाई मोटका जीजी, कुछ नहीं होत है, माता रानी की कृपा से ना सब पूर हो जात है, टेंशन नाई लेवा जात है कि हमार खर्चा हो गवा। जान लो मोटका जीजी, छठी माता के व्रत में जितना तू बढ़िया खुशी रहबू, टेंशन ना लेबू कि हमार खर्चा नाई होत है, उतना तहार जान लेव तपस्या सब सफल होए। हाँ रे दखिनहिया, सही तो कहा थी, लेकिन पैसा खर्चा होत है ना, तो हमरे बड़ा टेंशन होखे लागत है। हम सोचित है कि कल पप्पा में कहूँ मारे ना लागे, इतना पैसा खर्चा करी थे हम। ज्यादा ना सोचो मोटका जीजी, ना तहार बीपिया ना बढ़ी जाए तो मरी जाए वही लगले। हाँ ए दखिनहा, तुमके मरे के कहा थी, हम ना मरब। हम मर जाता हमार धन धर्म के देखे, के सिरजे लेके रहे। तुमके मरे के कहा थी, हम मरे टाइम छठ व्रत करे थे, हम छठ व्रत करे थे ना, जिए ताई 100 साल। ठीक है तो बहिनी, ठीक है। छठी माता व्रत कल करे है ना, चली तब बहिनी काम कर ली, ओकरे बाद से तब बतिया जाए फिर अगले वीडियो में, ठीक है? भूखा हो छठी माता व्रत, काल तो पता चलिए जाए। जाओ दखिनहा, तू पहले हमें डरवाई दी थी, इस रात हम भूखे हैं पाइप का, हमें डरवावत ही इतना। नहीं मोटका जीजी, चाहे देख लियो काल, पता चल जाए। अच्छा छोड़, कोनो बात नहीं है दखिनहिया। अच्छा ये बताओ कि बड़की जब भूखत है तो का खा के भूखी थे सब? का दीदी, का कहत हो?